ए मोटका, मोटका, कहाँ है हो? बहरवा आव तनी भर। जब रहत है तब तू अंदर में घुसा रहत हो एकदम, कब्बो नहीं बहरवा रहत हो, हैं? जब आइत है तब देखित है तुहें, तब अंदर में रहत हो। का करी भइया बहिनी लोग, जब उ देखित है मोटकी तब अंदर में रही, हाँ, जब आइत है तब। अब फिर ओकरे बाद अगर कहूँ हम चला जाइत है तब चली जाइत कहूँ का घर दुआरिया दे, यहार के वहार बात करा करे, हाँ। और यहाँ देखो आही बलाइत है, कब्बे से नाई सुनत है। तो तोहरो लोग सुनो, हाँ, लाइक कइ दियो ना और सब्सक्राइब कइ दियो। देखो तोहरे लोग सब्सक्राइब नाई करत हो, सब्सक्राइब कइ दो चैनलवा और सब्सक्राइब करे के बाद घंटिया जौन है ओका ऑल कइ दो, ठीक बा? फिर वीडियोवा तोहरे लगे हमार हमेशा पहुँचा करी। अब फिर आगे देखो का होत है, ठीक बा? भगायो ना, अब देखो का होत है, सब्सक्राइब कइ दो, भुलायो ना। ए मोटका, मोटका, बहरवा निकलबू कि नाई, कि चला जाए यहाँ से कहूँ? जब देखो तब बलाइत है कितना देर से, और सुनत नाई है। का हुआ जो नट्टी फारे हो दम इतना से? आय? सही नाई बलाई जात है, मोटका, मोटका, मोटका करे हैं। ई नाई कि सही से बलाई ले। जब देखो तब, का हुआ? का गटई फारे हो, नट्टी फारे हो दम? अरे ये मोटका, काहे रिसियात ही हो? अरे तुमसे हम आए प्यार मोहब्बत का बात करे, तू रिसियात ही एकदम। का प्यार मोहब्बत का बात करे हो, आय? ई मेरे बात प्यार मोहब्बत का बात कही जावे, आय? मोटका, मोटका कह के चिल्लान हो एकदम। अरे उठाए पटक देबे, छितराए जाबो तो है। एकदम कहाँ निकल गई प्यार मोहब्बत जौन है। अब उठाए के पटके वाली बात अलग है, हाँ? गुस्सा ना एकदम, गुस्सात हो तो और एकदम माधुरी दीक्षित लागत हो। हम माधुरी दीक्षित नाई लागित है, माधुरी दीक्षित हमरे यस लागत है, यस कहो, तब शांत रहब हम। हाँ, माधुरी दीक्षित लागित है, इन्हें देखो, ये जैसे शाहरुख खान बनत है। अरे हाँ, हाँ, वो है बतिया है। तू माधुरी दीक्षित यस नाई लागत, माधुरी दीक्षित तोहरे यस लागत है। अरे मोटका रिसियाओ ना, काहे रिसियात हो एकदम? रिसियाए वाली बतिये करत हो। जब देखो तो मोटका, मोटका, ये नाई प्यार से बुलाए लिए, चाहे जो झिनकुआ कम्मा, झिनको कम्मा नाई कह पावत है। हम झिनको बप्पा कहित है, ये झिनको कम्मा नाई कह पावत है। जब देखो तब मोटका, मोटका, भैंसिया, हाथी नंदनो, यह कुल निहरबे करत है और कुछ नहीं। अरे ये मोटका, हम तुम्हें प्यार से मोटका कहित है, आखिर तुम्हें बस छोड़ो कहित है। आ छोड़ो एक बार, हम तुम्हें गाना सुनाइत है तो खुश हो जाबू। अरे ये मोटका इतना बढ़िया गाना है कि का बताई, हाँ, जियरा तोहार खुश हो जाई एकदम। अरे ये झिनको बप्पा, ऐसन कौन गाना हो? हथवा पकड़ के हमार सुनाओ तो और मस्त आई। अरे काहे नहीं, इहूँ कौनो दुई राय है, अबहिने पकड़ लीत है और तुम्हें सुनाइत है गनवा। तब ये मोटका सुनो गनवा, अरे रोमांटिक गाना है, एकदम रोमांस वाला। अरे झिनको बप्पा, का बात है, शायद रोमांटिक हो जात हो, कौन रोमांटिक गाना हो? अरे सुनबो तो तुहूँ कहबो कि वाह झिनको बप्पा कितना रोमांटिक हो जात हो। तो सुनाओ झिनको बप्पा, काहे इतना देर लगाए हो? हाँ, हाँ मोटका, तो सुनो। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें। ओहो, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितनी प्यारी आँखें हैं, आँखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। ओ तेरी नजर झुके तो शाम ढले, जो उठी नजर तो सुबह चले। तू हंसे तो कलियां खिल जाएं, तेरी होश पे हूर भी शर्माएं। तेरी बिखरी बिखरी जुल्फें, तेरी महकी महकी सांस, तेरी कोयल जैसी बोली, तेरी मीठी मीठी बात। जी चाहे मेरा यूं ही करते जाऊं तेरा दीदार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। ओ कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितना हसीन चेहरा, ओहो, कितनी प्यारी आँखें, कितनी प्यारी आँखें हैं, आँखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। ओ कुदरत ने बनाया होगा मोटका तुझे फुर्सत से मेरे यार। अरे झिनकुआ के बप्पा, तारीफ बस कम करो, कितना हो जात है, लागत है तू आज फुल रोमांटिक हो। अरे ये मोटका, काहे ना रोमांटिक होई हो? अरे आज दिना एकदम खाली है, आज रोमांटिक तो होई है। अब भाई भला भाई तो हूँ, हाँ, रोमांटिक रोमांटिक करे हो एकदम, हाँ। तो काहे मोटका, रोमांटिक नाहीं हम होए सके थे? तू हो है। ए बड़के पापा, ए बड़की अम्मा, ई का हो, का बे, तोहार हथवा काहे चबक गया है का बड़के पापा से? आई गे सारा, आई गे कान कहाँ से, आई गे बीच में बिघन डाले खातिर। कान कहाँ रहा सा, यही समैया आवे के का समय रहा, हैं? नहीं के मारिस पूरा प्लान चौपट कर दिहिस। भाई भला भाई, तू हो, देखो का करे खातिर आया है। का भय रे सारे तोका, हैं? का भय? ते का करे खातिर आए हैं यहाँ? अरे कुछ नहीं बड़के पापा, आ रहन खाना खाए, बड़की अम्मा से आ रहन खाना आने। तू का गुस्सा है तो एकदम? चला जाओ यहाँ से, कल्लू साले नहीं के तू मारत हो आए के ये समय। तू का करे आए हो? खाना खाए आए हो? तोहरे घरे खाना नहीं है जो यहाँ आए हो तू खाए, हैं? यहाँ से भाग, भाग सारे नहीं के, भाग। ए रुक जाओ, काहे भगावत हो? आ है खाना खाए बेचारा, काहे भागे? ना ये कल्लू, भागो ना। आओ, आओ, दे थे खाना। तू मोटका, तू कब्बो नहीं सुधरबू। यका सारे भेजे के रहा अपने घरे, वहीं खात पियत, तो यहाँ आई के तू खवावत पियावत हो, हैं? नहीं के जब देखो तब एकरे पच्छ लेत हो। ई नाई के एका भेज दी घरे, ई आदत पा है रोज के, आए के ही खात। इहो नाई सार के खेल कूद लिए कहूँ, ई नाई हो सकत। बस खाली खाए पिए के एक ध्यान रहत है सारे के। मोटातो ना है कि खाए पी लिए मोटाई जाए, वैसे सुकटा यस है। अब जैसन तू रहबो वैसे न हो रही, जैसे तू नहीं मोटात हो वैसे वो नहीं मोटात हो। तू कल्लुए वाली तारीफ करबो, कल्लुए ओर रहबू। इतना बढ़िया गाना सुनाए, हम कहन मोटका खुश होई गई। आ ये कल्लुआ के पच्छ दिए थी। एका सारे कब्बो बांध के पेड़े पे उल्टा टांग देबे तो सुधरी जाई। अब तू एका सारे खियाओ भर पेट, एका ढीढ़ा भरे, हम जाई थे अब यहाँ से। गाना वाना सुनाए कुल विफल होई गए। हैं? अब देखो भैया बाबू लोग, ई सार मारिस कलुआ कुल प्लान चौपट कर दिस हमार। त तोहरे लोग प्लान चौपट हमार ना करो। हाँ, सब्सक्राइब कर दो चैनलवा, सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर दो। हाँ, फिर ओकरे बाद घंटिया जौन है आल कर दो का, और फिर लाइकिया कर दियो, लाइकिया करे ना भुलायो। हाँ भैया बाबू लोग, सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब काहे नहीं करत हो? सब्सक्राइब कर दिया करो ना, जल्दी से ये मन के पुरियाए दो हमार।